ए जिज्जी, तो अमवा खट्टा हो। हाँ, टूटा तो। हाँ, मारे निकला बेटा। हे, अटकी गरिया। आई रे दादा, अखिया फोरे देस दखिनहिया। आई रे दादा जी। ए जिज्जी, तो अमवा खट्टा हो। ये दादा, दतवा गोठ है, फेंक दी था। जाओ, फेंक दिया ना। ललचात रही सब बैठे बैठे खट्टा कह के बहा दिया, नहीं पेट जरत। ओहो दखिनहा, मने एतना मीठ आम रहा, हम खाए के देखे रहन दादा, और तू बहाई दियो पनिया मा। जाओ भले बा हम्मा दे दिए होते तो यार वार से काट कूट खाई ले होई। अरे ललका जिज्जी, यही कोयली के मारा बहाई दिहान। अरे कलिया यही में कि हमहू खात रहन, बड़े मीठ रहा दादा, लेकिन नजर आइ दिए रही कोयली, चर चर दाई बहरा भीतर दौड़ दौड़ जाए परा हम्मे। बस आजो खात कहो सोई गन दादा, कि आजो बैठी बस समन में, तो फेंक दिहन का करी। हे ललकी दखिनहिया, अरे तनन का कवन सल्लाह घटा है? कन्हवा कन्हवा जोड़ के मुड़ा मुड़ा सटा के बोलती हो, यार मुँह कर। हाँ जिज्जी बोलो। अरे वो कही था ना रे कि जौन झउआ क अमवा है, आखिर सरे गुले चला गा है, एका बहाई देही पानी मा। आप चली कहूँ रे, केहू पेड़े मा झोरा जाए आज। हाँ मझिलकी काकी, छोटकी काकी, सही मा झोरी लौटे तो नीक रहा। बताओ ले हाल जिज्जी, अपने घरे पेड़ आछत, डुडुआओ यार वार आए। तब आखिर का करा जाई? डुडुआए खइये है। जब बूढ़ा लोग तुराए के बिटियन के हमें जवाई देनी, पतुआ चाहे डुडुआ चाहे ओकरा में से का? हाँ, बिटियन के यहाँ दई दी है पतुआ तरसा। जाओ बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी कहूँ से हिला के लाओ। हिलावे का है लबियता सनकाई बाज। ए हाँ जिज्जी, लबेदवा लाला मारो चलो गिरे। लेकिन तो जिज्जी एक बात है, कोयली से कह दे यहीं बैठे बैठे राही देखा करी। अब केहू अगर वहर बगिया को आए तो जुरते फोन लगाई के हमरे लोग का बताई। हे हाँ हो कोयली, तू जुरते फोन लगा के हमरे लोग का बतायो कि केहू आवत है कि नहीं। जाओ जाओ, जुरती न लगाई, हमार तो मन कहत चूसे काम पाई जाई। चलो जिज्जी, तो देर ना करो जानियो, बवारो काम में जून होई जाई। हाँ दादा उठाओ चलो हाली। हाँ, टूटा तो। हाँ, मारे निकला बेटा। हे, अटकी गरिया। हे दखिनहा, हे। अरे खोदो वही लग्गिया लइका हो। खोदो जिज्जी के लबेदवा अटक गए। आई रे दादा, अखिया फोरे देस दखिनहिया। आई रे दादा, जिज्जी जान के नाई मारे ना दादा। आ ललकी, ललकी, अरे मार डारी से दखिनहिया रे दौड़। हाँ, ई ना सब दखिनहा, मने जिज्जी क अखिया लाई बिटियो। आ जाओ ललका जिज्जी, मने हम अखिया लाई बीते ना दादा, कि मने अपना ही जिज्जी कही है कि वही लग्गिया लइका लबेदवा हमार खोदे नीचे गिरे, तो खोदन दादा तो उनके अखिया पजड़ गए। जिज्जी, पिरात है? अनास लोग पिराई न तो का ठीक रही? जाओ दादा, गजब नरक होई गए। अब तो घर मा सभे देखिहैं तो काव कहिहैं। तोहरे ही नाते कुल भा है जानी। जाओ जिज्जी, तू ना एको टोक कहती कि मने दखिनहिया के नाई गलती है। ललका जिज्जी हमरे गलती निकारा थी। बजड़ाऊ तू तो कहे क्या कहा? यह जिजिया ललका जिज्जी खतम सभाई हुआ तो नीक रहा। हो देख रे ललकी, ये मनावत रही मानो रे कि आज इनका आँख फुटे। देख कहती कि है जिजिया ललका जिज्जी के हथवा सभाई हुआ तो नीक रहा। अरे जिज्जी कहित नहीं दखिनहिया जहाँ रहली तहाँ रंग मा भंग डार देली। अरे जिज्जी आज इतना बढ़िया चानस रहा कि छगड़िया है पेड़े मा आम तूरे बीने आवा गे तो छगड़िया है कि यहाँ सौरी परा है। वैसा ना बगिया मा आज क्यों झांकत। ई का भाई जिज्जी, काहे बैठ गयू? अरे तो का करी मरी, वैसा भब्बा था। आधा जीव झिनकुआ के बप्पा माँ लाग है कि देखिए तो काव कहिए। ए मरी मैया, ये नहु बैठ गई सेवा मा। अरे ये नहीं से चटानी होती तो नीक रहा। रुक जाओ जिज्जी, हमरे ब्लाउजिया फोन खरखराए लाग। हेलो, हेलो, हेलो। हाँ, हेलो, बड़की माई मझिलकी काकी छोटकी काकी बोलत हियो। अरे दादा, हे जिज्जी, कोयली हुआ है, लागत है केहू आवत है, अमऊ छोड़ के भागे परी। अरे दादा, पहिले तू ओसे पूछती का बात है, का नाई। देखो, केहू आवत तो नाई है दादा, कैसे घर जाए पाई रे, बहुत बात है, क्या फूलिया है। हेलो, हेलो, हाँ कोयली। हाँ बड़की माई मझिलकी काकी छोटकी काकी। अच्छा तो और है, मझिलकी काकी बोली था, एक जनी बोली था कि तीन जनी जन, तीनों जनी नेवता थियो। अरे हे ललका जिज्जी, जरूरी बात करो दादा, देखो केहू आवत तो नाई है, 10 लइके जिज्जी चलो यहाँ से। हाँ, अब चटवाई दियो, आम छोड़ के जाके तो तैयार हो गए, लेके चलो यहाँ से जिज्जी। ए जिज्जी चुप रहो, अच्छा बतुआई दियो। हेलो, हेलो, हाँ कोयली, अरे केहू आवत आवत तो नाई है रे? नाही, अभी केहू नाई आवत है। अरे छगड़िया है बेटवा भा है, नीचे के तूराओ, केहू नाई आई, सौरी परा हवन के। अब हाथ तेरे के हमरे लोग तो जानी थे कि बेटवा भा सौरी परा हवन के, तू तो औरत सन कवाई दिहू, हम तो जानी केहू आ है तब तू फोन लगायू। नाही मझिलकी काकी, बड़की माई, छोटकी काकी राह देखी था, तूरा, तूरा। फिनो कहिस बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी हो। अरे वह मझिलकी काकी तूरा। हे जिज्जी, केहू नाही आवत है, चलो तूरा जाए। ओ आही रे दादा, चिरई चूजा लइकन के खिलौना मने। तोरे देखात ना है रे ललकी, कहा के है जिज्जी, चलो तूरा जाए, अँखिया फूटा से बचा करखी परा, नाहीं देखाता, पिराता तना। अरे हमारे जिज्जी, हम भुलाई गए रहन दादा, वह कोइली से बतिया करे लागन ना जिज्जी, तो भुलाई गए ना दादा कि तू चटानी हो। हाँ, हाँ दादा, अरे जेकरे मूड़े परत है दादा, तही जानत है, सभे जनी वैसे ही हो। अरे हमारे जिज्जी, ऐसा कहरी तो करेजवा फाटि गए। देखे रे ललकी, एक ओर चटवाई, दूसरे आही मीठ मीठ बोला, करेजवा फाटि गए। हमरे चटानी अनका करेज फाटि गए। हाँ जिज्जी, सही कहो, बतिये से फाट है, सही सही ठहरो ना। हाँ तो दादा, केहू का सही सही फाटा था, सभे ऐसा कहा था। हे ललकी दखिनहिया, सबसे ज्यादा तो ई चिंता मारे डारा था ना रे, कि कोइली का जौन बहिनिया आए बा छोटकी, उ कोइला दनी देखी देखी और हमें चिटकाई। अच्छा जिज्जी, चिटकावे दियो, कहियो उन्हों भुभनी फोड़ दियो हम। आही रे बपई, हे ललकी, ये जान के हम्मे चटवाई है रे। देख कोइली छोटकी बहिनिया कहा थी कि कहियो उन्हों भुभनी फोड़ दियो। ये कौनो दिन का बदला हमसे लिही है रे। अरे हे जिज्जी, अरे रुको, कोइली फोन फिन से आई गए। खरखरान फिनु बेलौजियम। हाय रे दादा, लागत हब की के हुआ। ओ हे जिज्जी, हम तोसे अदला बदला नाई पूरा किया ना जानियो। दादा चुपाई मारो, बाद में बहस कियो तो। हाँ, के जाने के होते हो तो, कोइली लगावत ही फोन। हेलो, hello, hello. अरे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, भाग लियो, भाग लियो, छबड़िया है तो मेहररुआ जाती बा वही खेतवा कोरिया। अरे दादा, तो उनके घरे सौरी परा है, तो वही हरिया कहाँ आवत ही? अरे तो उनके थोड़ा ना परा है, उनके पतोहिया परा है, तो बुढ़िया तो खाली बा, बुढ़िया जाती, भागो वहाँ से हाली। अच्छा ठीक है, तो काट, भागी था। अरे भागी चलो जिज्जी, अरे भागी चलो हमारे जिज्जी, भागी चलो दादा, आवत ही छगड़िया है मेहरारू, नहीं तो दादा जेतना मुड़े में बार है कुल उखारी गई है वह। अरे दादा कैसे चली? ये हमारे जिज्जी जैसा यार हो तैसे चलो दादा, छोड़ो छाड़ो वाम कुल। चलो हमारे जिज्जी, चलो उठी चलो। हे दखिनहिया पकड़, पकड़े तो है, उठो जिज्जी। अरे दादा, अरे छगड़िया है बहू एकदम नेराई गई दादा, भागो। अब वो हरिया मुहा के लेके चलतू ना जिज्जी का, का छगड़िया है बहू का राह देखतू ना, सब पकड़ जाबू अब। ये करे ऐसा नहीं सूझे भी मराई डारी और। चली था दादा ई। चलो जिज्जी घुसका, ऐसा हमू ललका जिज्जी पकड़े है, चलो। चलो दादा हाली। देखो सब जने, आजो कांड होइगा, खाए का पता नाई होत है।